खांसत है, का होई गए? अरे बड़की अम्मा, जानबूझ के नाहीं खांसित है, जब से सर्दी जुकाम होई के बा, खसिया आवा करत बा, लागत है हम्मे ठंडी लाग गई बड़की अम्मा। हरे राम। दहिजर के पूत, कहिला रात बिरात कहूँ घूमे न जावा करो, लेकिन बिना बताए चुप्पे से निकल लेबो। बात नाहीं मनबो, यह हुआ शुरू और आखिरी ठंडी लागल, लाग गई ठंडी, अब भयन परेशान, कइ दियो पूरे घर भर के परेशान। अरे बड़की अम्मा, डॉक्टर वाक्टर बुलाओ बड़की अम्मा, ना तो हम तो खांसत खांसत मर जाब बड़की अम्मा। रह जाओ दहिजर के पूत, पहले तुहे लाग रजाई वजाई ओढ़ाई दी, तब मरो आराम से, तब जाई डॉक्टर बुला के लइके आई। मना करे पे मनते हइये नाहीं। अरे बड़की अम्मा, बुला लो डॉक्टर अम्मा, फोन में कह के बुला बड़की अम्मा, बड़ी तेज जूड़ी आवत बा बड़की अम्मा, रजाई से काम नाहीं चली बड़की अम्मा। हाँ, डॉक्टरवा हमरे फोन करे पे आइ जाई, बड़ा आवे वाला है। रुह जा, ये गउँवा के बगले एक जने बैद है, वन्हे बुलाई लेत है। वनही तोहका ठीक करिहैं, खांसी सुनी ला, सर्दी जुकाम खांसी हुए, गोठ दियाला, ठीक होइ जाला। रह जा, वनही बुलाइत है। हाँ बैद जी, अरे हमरे कलुआ के बड़े तेज सर्दी जुकाम लाग गए बा, ठंडी लाग गए बैद जी, ठंडी, आउ तो तनी ठीक कर देते बैद जी। अरे बड़की अम्मा, का कहिन आवत है? हाँ, हाँ, आवत है, कहिन तुरंते आइत है। अरे तो बड़की अम्मा, खड़े खड़े मुँह का ताकत, जा रजाई वजाई लाग ओढ़ाई दे, हमरे जूड़ी आवत है बड़की अम्मा। हाँ, दहिजर के पूत, 2-2 बजे रात के घूमो तू, अब भूजो आग फिर हम्मे। अरे कल्लू बेटवा, का होई गया हो, का होई गया तुहां? अरे सुनेन कि तू तो चल बसो, लेकिन तू अबहीं बोलत चालत हो। अरे कौन सार कहिस है कि हम चले बसन? ओकरे माई गदहा लइ जाए, ओकरे बहिन बिटिया कुकुर लइके जाए, भाग जाए कुल केउ घर में, ओकरे खानदान में ना रह जाए। अरे यह छेदे काका से केउ बतुआन रहा, हम काव कहित है? अरे तोहरे दोनों जने चले बसो, तू और छेदे काका चल बसो, रड़ुआ मनई हो। हमरे आगे पीछे हमरे माई दादा रोवे वाले हैं, तोहरे लोग के पीछे किया है? अरे नाई कल्लू बाबू, रिसियाव ना, चौराहा पे कुजवाइत होत रहा तो हम कहेन चले देख आई। हे बुढ़ऊ बाबा, यहाँ केका सर्दी जुकाम खांसी पकड़े बा हो? हमें लागत है तोही के पकड़े बा। चलो लेटो, इलाज करी तो। का कहम मर्दवा सामी, सर्दी जुकाम तुहे पकड़े, तोहरे खानदान के पकड़े। अरे हमार उ हड्डी नाई हुए कि तनी भर हवा के झोंका से गल जाए और सर्दी जुकाम होई जाए। और वो सरवा पड़ा बा बिस्तर पे कलुआ, वही के पकड़े बा। जाओ ओकर ठिकवाओ। ए या बड़की अम्मा, बड़की अम्मा, आई गए नहीं है बाबा। आओ, आओ बड़की अम्मा। हाँ, हाँ बाबा, यह हुआ हमार लड़कवा, इलाज करो बाबा। हमही फोन किहे रहन कि आओ तनी देख लेव। हम तनी मनी नाई देखिला, पूरा ठीक से देखिला और ठीक कइके जाइला। चल लवंडे, घूम जा। अरे तोका हम घूमे के कहेन, तो एकदम लटक गए। अच्छा रुक, तब हम ठीक करत है तोका। चल ठंडी बयार कल गायब हो जाए, हुड़, हुड़। अरे उतर बाबा, उतर, हमार गटइया सुखात। अरे मार डरबे का, हड्डियाँ टूट के दादा, उतर, उतर सारे, उतर, उतर। अरे बड़की अम्मा, हम्मे ना खांसी ठिकवावे का, खांसी ठिकवावे चक्कर में मरबो, सिरवा क हड्डियाँ हमरे चूर चूर कइ देबो सब देबे। कहे रहन कौनो डॉक्टर के बलवाओ, कौनो डॉक्टर के लगे लइके चलो, तो बैद बलाए लिहु दादा। अरे उतरो दादा, उतरो, मार डरबो का। अरे अब हम नाई उतरब, अब एकदम ठीक से ठिकवाए, जब कुल ठंडी गायब हो जाई तबे उतरब। अरे दादा, हमें के बचाओ, बचाओ दादा।